इनका सब कौनो काम ना रहते, सारा दिन हमही काम करी बस, और कौनो काम ना रहते। एक जने यहाँ घूमते रहत हैं, एक जने यहाँ चला गवा, अबे लौटबे न भए, ना होते तो बासन वासन मांज देते, कुछ मऊ सहारा हो जाता है। सबेरे से काम करा, थकाई लग जात है, कौनो काम ना आया। भाई यहीं कहीं खाना दा हमका, बियाह नहीं कइ पावता, कहाँ कइ ले मेहरारू अपन लिया ले। हमरे जिम्मे कुल पड़ा रहत करे का। आ जाइए तो इनका खाना वाना कुछ न देबै। आवे तो आज बताई इनका। चली बढ़िया पकौड़ी उकौड़ी बनी होए, भौजी सबेरे कहि के गए, बढ़िया खाई, चली देखी। नहीं, के सिवा कुछ ना दिखाते हैं। यहाँ जाइए, यहाँ दुआरे, वहाँ दुआरे घूम के चला आइए, कहीं हमें खाना दे दे, हे ही दे दे, हो दे दे। भौजी कहती, "लाओ, भूख लाग गया बहुत जोर, तई खाना दे दे, दे, जल्दी दे।" हाँ, आ गए, आ गए और बुला गया, हाँ, कान नहीं कहा। अरे, भूख लाग गया, जल्दी खाना दे दे, दे दे। अबे देखा था, दुआर बटोर दे। खड़ी रहो से। अरे, ले आवा, जल्दी खाना दे, भूख बहुत जोर लाग गई, जल्दी दे। खाना वाना ना आया है। अरे, खाना ना आया है, इतनी दूर से आवत है, थक गया है, बताओ जी, खाना ना आया। थक गया। मार लड़ी ढकेल गया था, कोनो काम ना धंधा। का, मैच खेल के आवत है। थकाई लगा था? कौन घूमे में थकाई लगा था? घूम के ना, मैच खेल के आए ही यहाँ, बतावत मैच खेल के का हुआ, यह रुपये कमाई के? रुपये ना कमाए का है, रुपये कमा बाद में, अबे खेले जाते धीरे धीरे तो आगे निकलब। खाना वाना ना आया है, सब दाल वाल सब्जी चुक गा है, चावलो चुक गा, रोटी मतलब हम जब खाना मांगी तब सब खतम रहत, भैया मांगे तो सब रहा है, ओकरे बाद हम मांगी तो सब का करी, तू अपन मेहरारू लिया ला, बना खियाए तो होगा। अच्छा, मतलब हम चली अब पैसा कमाई यहाँ, सब शादी करे बिना मेहरारू लिया आइली। बासन धरा है, जाओ, माजा बासन लाओ, बनाई दे, खा लिया। मतलब अब हम बर्तन माजे तो तू खाना बनाबू, इतना कि गिरा दिन हम आ गया। तो का करी, दिन भर करते रही थे, और क्यों बा करवैया? अरे और क्यों का भैया, भैया ना आया है का? कहाँ बाटे? उन्होंने होते माज न देते, छुट्टी रहते। रोज उन्हीं माजत रहे, नहीं मारा हम कहे माजे हो जाओ, आज ना मजबाऊ का? आज तू जा माजा। आज हम माजे हो जब ना बस। जा बर्तन उर्तन आए धरा माज ला, ओकरे बाद लाओ बनाई दे खाना खाई ले। हम देखा बर्तन वर्तन ना माजा, हमका खाना चाहिए। इतना दूर से थक के आए तो खाना ही नहीं मिलता है। जब देखा आई तो बताइए इतना ही वो ना माजबे तो खाना ना मिले, जा। मतलब हमका बर्तन माजे के पड़े? और का माजा जा। अभी इतना मतलब हमारा बेकार दिन आ गया, बर्तन माजे तो हमका खाना मिले। बेकार दिन हवे यार, बियाह नहीं कइ पावत। हाँ, भैया बियाह करवा का? हम कहा दे भैया कहाँ भेज दू, सवेरवा तो रहेन है। नौ पता नहीं कहाँ चला गया। रोज दिन तो मार दी देने, कंदी कहाँ चला गया, नौ। रोज बर्तन वर्तन धोए जात रहेन। करा, ओकरे बाद दुआर मुहार करा, घर दुआर बटोरा, ई करा, ऊ करा, दुनिया में लगा रही हैं। जा माजा ओका। अच्छा ठीक है, ले आओ बर्तनवा माज देते हैं, लेकिन खनवा तब मिले ना। माजा देखा बनाई देबे। हाँ, लावा, अरे, अबे मतलब बनाई देबू, बर्तनवा माजे के बाद देखा अबे यार। और का? नहीं तो लेत आवा बर्तनवा, अच्छा ज्यादा। चलते ही देखी गैस वैस वैस बनाई देब, चूल्हा उल्हा हम ना बनाऊ। चला ठीक है। हाँ, चोच लागत है, माँ चूल्हा बनाई हमका खिया। भूख लाग गया है, बनाई दू तब का अब हुआ, बनाई देबू तो का हो जाए। चला ठीक है। पहले बासन माजा वा, एक खांची धरा है। अच्छा, मतलब ज्यादा तो ना हो बर्तनवा? नाही, एक आध खांची होए, ढेर ना है। मतलब एक आध खांची यहाँ अबे ज्यादा नहीं बाटे। उतना ज्यादा के कहा थी? एक आध दुई खांची रहा, चार ठी तर के, एक कही तो खांची बा बतावा दे तो का, ओमा कौन ज्यादा होई गवा? चला ठीक है, चला माज देते हैं, लेकिन क्यों बताओ जिन, जा लेके आवा जल्दी। हाँ, जा ले जा, माज हम बताओ। जा, जा लेत आवा, जल्दी से लेत आवा। ले आ, जा। रुका। जा जल्दी लेके आवा, देर जिन करा, ना के आवाज में देख ओख लेइहैं। क्या यार, इतना बेकार हमारा दिन आ गया है। अब मतलब हमका बर्तन माजे के पड़े वहाँ। अरे लइके आवा लखा जिन, लइके आवा। देर करती है तो ऐसे दिमाग खराब है, थक गए, सोचे बढ़िया पकौड़ी उकौड़ी बनी होए, तब चली बर्तन माजी। लावा दे बर्तन लइके अउबू। ला, ला, ला जा, माजा, माजा। इतना ही किया है? तब कितना है? इतना बर्तन बतावत गया तई किया है। तोरे भैया यू ज्यादा मार देते हैं, तो अरे, उनका प्रैक्टिस हो गया, रोज माजत, तू माजत प्रैक्टिस कैला, तो मेहररुआ जहिया माजे के पड़े, तू का। मतलब हम शादी करब बर्तन माजे बिना। देखी थी, ले जा, अब मेहरारू आ जाए तो सीखे रहा, जहिया उहू के बासन उसन माजे के पड़े। रोज ती वाला भगोलवा ना देत रू, आज हमका माजे का दिहो निकार दे बाटू। का करी, धरा रहा, कब्बे से बनाई जा रहे हैं, हमारी मने नहीं कहीं माजे, हमके अलावा आज नहीं दे दी मार डाले। इतना, इतना दाई दे बाटू, हमका तो माजत ही सबेर हो जाए। सबेर हो चाहे दोपहर हो, माजा घर जो तोहार खाए कोई तो नहीं जा, मेहरारू बियाह कर ले लिया मेहरारू। देखी का करी माजे के परबे करे। देखी थी ओकर नहीं कर दिया, तब तो ओकर लुगो धोए लग गया। चला ठीक है, धो दे, चिल्ला जिन, वही मनई आ गया, सुना, क्यों बताओ जिन कि हम हुआं बर्तन माजे। ना बताओ, जा। हाँ, जा तू वही, केहू से आवत जा माजा पहले, सुना, बताउब ना। जब केहू आवत बता दू, गा है ड्यूटी करे, ठीक? हाँ, जा माजा। हाँ, बताओ जिन, हम बर्तन माजे तई ना, हमार बेइज्जती करावा। जा, अच्छा, जल्दी माजा। हाँ, जा। चली साला बर्तना माजी, एक समस्या और है। यहाँ कुछ रखे नहीं है, कहाँ का का है, कुछ समझे ना आवत है। इतना बर्तन नहीं है यहाँ, दिमाग कैसे खराब है। इतना साला वो दे दे हैं यहाँ इतना बड़ा के कुछ रखे तो नहीं है, ये माजे के साथ या बात है। रुका, पानी ले ली, नहीं के साथ धोऊ। आज के धरा है पानी उनी, पानी ऐसे उठा ले चली। लाई भी बताई। ढाई दी पानी पहले। कैसे बर्तन हो मान जात यार, कभी माजे नहीं गई हम। ऐसे माजे जात होए, पहले सीधा माजे कि उल्टा यार, मैं समझ ना आवत है। हाँ यार, धीरे धीरे ऐसे रहे तो बहुत सीख गया बर्तन उर्तन माजे। ये तो बहुत बढ़िया साफ होता है ऐसे। अबे हम कही दिन का सबुनवा काहे चाही? साबुन ले ले, देखा ता बेकार करती है इतना। ऐसी जल्दी साफ हो जात तबे तो यार। लेकिन यार एकदम हमारा जिंदगी बेकार हो गया है। साला टाकी उकी धोवे पड़ता है, का बताई। सोचा खाना में खातिर ही करे पड़ता है, का बताई। एकदम से जिंदगी बेकार है, क्या बताई, छोड़ा। अब बनवावे के बाटे, हमार पंखा टूट गई बाटे, अब बनवा ले आई। पता ना यो बाटेन कि कहूँ गवा है, गेना गूदा खेले, आइ जाए तो बताई इनका। कहू दाई हमें कहेन है बनवावे खातिर। चला भौजी आउब, चला भौजी आउब, आ देखाबे न किहेन, जाई उनके घरे तो बताई इनका हम। चल तई रच के हमरे का कहत हन, पंखा बिगड़ा बा, पंखा बनवावे के बा, जाई देखी बाटे घरे कि नाहीं। ये उठबू कि नाहीं? ई कुर्सिया बैठी अब। हमार मन, हमार दुआर मार हम बैठी ना, तो तो बैठा, ठीक बा, कहाँ गएन? के कहाँ गवा? तोहरे छोटकऊ देवर। पता नहीं कतौ, होइया ही कतौ। अरे हमें पंखा बनवावे के बा। तोहार रोज घटे रहत है। कैसन बा तू बहनी, बड़ी कुलसनिया भागिन आऊ का? कह दे आई आवा। हाँ। कतौ पंखा बिगड़ा है, कतौ हमार चला ई कह दे, कतौ ऊ कह दे, का पैसा ना देबै का? पैसा तू दे दे, तू एको रुपये घरे ना लग देन। तो हम का जानी कि रुपये पैसा घरे ले आते हैं, देते हैं कि नहीं? बतावा कहाँ गए? कहाँ गए? देखा होई कतौ होइहैं। कहाँ होइहैं? आ बासन माजत। ओ नाहीं साफ होता है साला। तू हऊ मनसेधू क मजवावत हऊ, वैसे देवरवा से मजवाबू का? का करिए, मेहरारू ना लिए तो मजबई करिए। माने कि नोट ना लागे का मेहरारू लियावे में? अपन लिया ले, बनवे खा, माजे धोए, हम का ठीक है ले का, केहू बनवे के माजे धोए। तो बियाह तो तू ही करबू, कर तू कस नाहीं। अपन कह ले, ये बहुत करवाइए करा दे। जाबू के हियाँ खड़ी रहबू तू, खड़ी यहाँ देखत। लबर लबर जब देखा तब पहुँची रहबू आज। नहीं, का तोहार देवरवा खात ही का? कि लादे जात ही अपन। ठीक बा, पठाई दे। बस लबर पहुँची रहबू दुआरे आके बिजली बनाई दे, पंखा इज्जत से बनवाई दे हो। ठीक, हम जात पंखा ठीक ले, तोहका ठीक ले, जब देखा तब पहुँची रहत। हर चीज के तू ठीक ले, पंखा ठीक ना लिए हउआ। हाँ। चली जाओ, करबो जिन चुपचाप चली जा। ये कहत है। आ नहीं बनबो जब देखा तब लिया जा, ले जा कर। जाबू कि इतना बोले हम जात है, ठीक बा, हम चली जात है भाई। हाँ। तोहार दुआर नहीं खात ही है। ये कहाँ चली आवत है रे? ये कहाँ भागत है, आवा माजा। अरे भागत ना है। तोहार भौजी बताइन है। का बताई? बासन माजत है। बासन नहीं माजत रहे हम। नहीं। बासन थोड़को माजत रहे। थोड़ा खाना खाए के रहन ना, तो उहे बर्तनवा हम कहे धोआ होए, देख ले चला आए। तोहार भौजी बताइन है को बासन माजत है। हम गई रहे हैं कि का कहत हैं, पंखा बनवावे बिना, कहीं बासन माजत है। चला अच्छा ठीक है, देख ले बाटू बर्तन माजत ना। हाँ, जैसे तू माजे वैसे तोहार भाई करा माजे। लेकिन केहू बताओ जी। हम काहे बताई? हाँ, केहू बताओ जी ना, बड़ी बेइज्जती होए। रुका, माज जाई बतावत है। अब देख लीनी नहीं, आज का करी, माज ली। माजे। हमहू जात है, चला यहाँ हमार पंखा बनाए। का कमवा? हाँ? का पंखा बनवावे। पंखा बनवावे का है? हाँ। कौन पंखा? अरे बिजली वाली पंखा है, और कौन पंखा? अरे हमहू जानते हैं बिजली वाला पंखा, ई कहत है कि कौन छते वाला कि नीचे वाला? नीचे वाला। चला ठीक है, आवत है, तई ये बर्तनों धो ले आवत है। तोहार भौजी इहे करवावत ही का? अब का करी जानती है, खाना मांगत रहे, कहीं तोरे भैया ना आए, आज तू ही मांज दे। अब का करी? ये तनी सुंदर से सुंदर हो गए हैं ये। अब का करी, अब ना माजत, ना माजे परबे करे, अब का करी? दहेज में का पाए रहे? अब का बताई जाए, जब काम ना हो पावत है, का करी? अब हम जाई। तू जाब का, चला हम आवत है, लेकिन सुना, केहू बताऊ जिन। बताऊ ना। हाँ, केहू बताऊ जिन, केहू बर्तन धोवत रही। ठीक बा, ठीक बा, बताओ। हाँ, नहीं बेइज्जती होए जान। तब हमरा एक दिन चला धो दिया, हम ना बताओ, नहीं बताई देबे। फिर बोलत क्या मतलब? पंखवा बना दिया, बताओ ना। पंखा, हाँ, पंखा बना दे, बर्तन वर्तन वाला नहीं काम है मेरे पास, तो खाना ना मिला तो एक दिन धो देत ही, बतावत यह। अब ई बस पंखा बनवाओ, पैसा ना देता। अरे पैसा का करे न देबू, मतलब फिर वह बात कर दिया, मिस्त्री जातू बोलौतू। अरे तो वही पंखा बनवावा जातू, इतनी दूर हम ही बनाई देत है, का करे पैसा न दे। ये जब बसनवा माजत है तो वही कहा के चला माज दे। नहीं, बर्तन वर्तन वाला मेरे पास काम नहीं बा, बर्तन माजे। चला हम छुट्टी होई गई हमार, जरा तू आवत है। तो ठीक बा, बा, बहुत जल्दी आया। चला अबे, तो इसका चूल्हा उल्हा ना पोता। ये बर्तनवा जल्दी धो लिए, तसलवा ये धो ले बस। का हो, ई का करता? का भो? ई बर्तन धोवता? बर्तन नाही धोवत है यार, बर्तन धोए पहले से धरना, ये तो पहले ना, अबे धोवत आया, पानी उनी लगा बा। अरे यार, पानी कौनो आज जाए दे, ये पानी से का मतलब, बारिश होत क्या, वह पानी पड़ा होए। और पे बहुत भारी भारी फेंकत, जैसे आज धरे तो वैसे तुरंत खाना मिल जात, बर्तन धोवता। अरे यार, का बर्तन नाही धोवत है यार, समझा यार, तसला है, ये तो एक लाख राम के माटी लाग गया, तो एक तसलवा धोए नहीं पड़ा रहा नहीं। चला बहाना जिन मारा यार, अबे धोते आज चमकत आत न तेल बतावत है। कुछ नाही यार, तू जानते ना, तू बेकार मनई यार, जा, इसका काम है तो का। आवा चली मैच खेला। मैच खेला बे जनता यार, फिर अब देख गई ना, देखते यार का करते हैं। बर्तन धोवता। चला, चला, हम आवत हैं, चला। चला बे। तुरंत आवा यार, बहुत बड़ी बड़ी टीम आया। बहुत बड़ी बड़ी टीम आया है। हाँ। लेकिन यार खाना ना खाए है यार, बिना बर्तन माजे खाना ही नहीं मिले यार। अच्छा, समझ खाते यार, तसला धोवत है, बर्तन धोवत है। अरे यार, ये हम का कही थी यार, जब से। चला ठीक है, कोनो बात ना, जा। चला आवा चली मैचवा खेला। मैचवा खेला? हाँ। बस, बस, ये तो हलवा धोली चलते हैं। चाहे जल्दी नाम जाते हैं, गाड़ी वाली लेके आए हैं। चला, गाड़ी लेके आया? हाँ। चला, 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 नहीं तो वही पता लागे, साइकिल से जाए करे। आवा जल्दी से। हाँ, चला, ठीक है, गाड़ी आवा, चला, सतवा। अरे, तो गाड़ी लेके आ, ये धई बर्तनवा आवत ही यार। हाँ, आवा जल्दी से। चला, ठीक है, चला। आवा जल्दी से। चला, चला, पहुँचा, आवत ही।